बा रे प्रधानी, बा रे प्रधानी, तू जौन दिन देखायु हमका कि का कही हम तोहका। आँति गए हम तोहसे, सुनत हया, आँति गए। एकदम जान ला नरक होइ गया। ये गांव के मनई अहीं, ये गांव के लोग अहीं, वे आपन अहीं? इनका देखत ही संझा के दूसरे खियाँ भोजन होत है इनके, सवेरे नाश्ता दूसरे खियाँ करत हैं, और का कहत ही पैसा केहू से लेहे हैं, और मेला हाट इनका भाजी दूसर केहू खरीदत है, इनके घरे पहुँचावत है। बा रे मनई गांव के, अरे राम रे, अरे राम रे, ई हाल ई है प्रधानी के। हम अस नहीं जानत रहे प्रधानी तोहका, तू तो बहुत आगे निकरियो। विधायकी के चुनाव लड़ित हम ससुर तो इतना ना हैरान होइत जितना हम ये प्रधानी के चुनाव में और 200 वोटर में हैरान होइ गए। हम लड़ जाइत ससुर विधानसभा के चुनाव तो इतना हम ना हैरान होइत, लेकिन आँति गए। गांव के मनई जौन होत ही, ये गजब मिलाए के काटत ही, और काटत ही ये तरह कि जान ले दोबारा कल्लाए ना, फिर उ झुराइन जाए। और पहिले लागे है कि सारा वोट हमरे आ, पहिले लागत रहा कि सारा वोट हमरे आए, सब अपने अहीं, लेकिन अब समझ में आवत है, जस जस वोट निचकात है। जे दिन भर साथे घूमत रहेन पहिले, कहे काका तुही को वोट देब, पूरा वोट देब, भाजी उनके घरे पहुँचावत रहे, उनके घरे के सारा काम दिखाई, लेकिन आज जान गए प्रधानी का बा, प्रधानी से जीव आँति गया। अब हम प्रचार बंद कइ देब, अब हम जाबे न करब कबहूँ, घूमबे न करब। अब प्रधानी हमका भी न चाही, हम तो ऐसे बढ़िया लड़ जाइत विधानसभा, लेकिन ये कि गांव के मनई जौन है, ये गजब मिले के, पहिले हम नहीं लड़त रहे, गजब कहेन कि काका तू लड़ा, तोहरे मुकाबले केहू लड़बे न करे, तू जीता हा, तोहरे आगे इनके सबके जमानत जब्त होइ जाए। आज हमका लाग कि जमानत तो हमरे जब्त होइ जाए। देखत ही जेका जौन है हम का का करत रहे, जेकरे बरे दिन रात उखर पड़त रहे, वो आज देखत ही दूसरे के बुलेट पे टहरत हैं, दूसरे के साइकिल पे टहरत हैं, दूसरे के प्रचार करत हैं। का बताई बा रे प्रधानी, दिन रात खाना छोड़ के लाग ही हम प्रधानी में, लेकिन ई प्रधानी अब न लड़ब, अब हम लड़ब विधानसभा के चुनाव। आवत यह 2022 में सीट, अब यही 2022 में जौन है लड़ब विधानसभा। अब ई प्रधानी हम छोड़ दीन, जा प्रधानी हम तोहका छोड़ दीन, अब हमरे मान के नहीं आत।